मोबाइलिया दे के पता नहीं कहाँ चला गया। मोबाइल फोन आवत हो रे, उठाई ली कि ना उठाई ली? अच्छा ला उठाई। हेलो, हाँ, के बोलत हो? अच्छा, काहे? और बताओ। वो तो ना आई है अभी। अच्छा। अरे, अरे, केकर फोन है? हक के गार धोए नहीं पाता, फोन उठाई लेता। हेलो, हाँ जानू, ठीक है, सब ठीक। हाँ करेजा, आपन बताओ। का पिछुआए रे? ते हमहू सुन ले। हेलो, ना, वो संगरिया वाला हुए। हाँ। देखो सारे फिर कहूँ गए लफंगई करे। बताओ, सबके प्याजी में पानी चलि गए, हमार प्याज पियरान जात है, सुखान जात है। यही सारेन कहिया सिर्फ घुमाई घुमाई देखात है। चली थन सरऊ लोगे मिले तब बताई। आज इनका सबका बताई थन शुद्धे से। चली थन। हाँ, खाना वाना खायू? हाँ, हाँ, हमहू खाएन। देबू? हमहू क चाही, हमहू क चाही, हमहू क चाही। रुक बे, भूजक बात होत है, भूजा भुजाए ही, वह मांगित है। हाँ, तो बताए के चाही ना कि तोहार बर्थडे है। कार गिफ्ट करब तुम्हें, चार चक्का, वो प्लास्टिक का। हाँ, हाँ, जानू। हाँ, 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 सब ठीक है। हाँ। अरे, तू ओकर टेंशन ना लियो, भाग बे। हाँ। अरे। कैसे बतुआत है? अरे बाबू, दोस्त हुए स्कूलिया में, कि पढ़ा तो काहे पढ़े नहीं आई वो। दोस्त हुए? हाँ। मोबाइल ला, ला मोबाइल ला, मोबाइल ला। मोबाइल ला। बतुआत है, मोबाइल ला, मोबाइल ला, मोबाइल ला। अरे वो दोस्त रहा है। मोबाइल ला, रहा है। मोबाइल ला। मोबाइल ला। या तोहरे सब मारत हो एकदम। ला मोबाइल ला। ई जानू जानू कैसे, केका चार चक्का देत रहता है? अरे, मेरे दोस्त का बर्थडे है। बर्थडे है? हाँ। ई चार चक्का त गाड़ी देते? नहीं, प्लास्टिक का है। तोहार बप्पा इतना बनाए के गा है कि जौन तू बांटत चलत हो? हाँ? गलती हो गई। सारा वो दिना भर ना कुछ करना, ना कुछ धरना, करना, ना कुछ धरना। सबके प्याज बैठाई गा है और हमार प्याज ना तो बैठाई गा है, दो चार गो हाँ बैठाई गा है तो पानी नहीं चलत है, जरा जात है प्याजिया भर। और तोहरे तू सरऊ एकरे साथ लफंगो साथे घूमत हो। उठा कुदरा लेके चल, चल कुदरा लेके चल। अब हम नहीं जाब ना। वो का कहाँ, वो का कहाँ लेके जा, वो का कहाँ लेके जा, वो का कहाँ लेके जा? चल तू हूँ के भाई, दवाई। चल, चल, चल जल्दी बनाओ। ये सारे दिन भर ना कुछ करना ना कुछ धरना, सारे वही लफंगों के साथे दिन भर घूमत है। अब कोहा बनाए का ये? ठीक है। ना मार के हगाए लिया तू का। जा जल्दी बना। जहिया से चल गइलू छोड़ी के तू हमके, जिंदगी भइल सुनसान। चुप सारे, खेतवा कौन हुआ? बाबूजी हम्मे लेके आई न, तब खेतवा हम्मे लागत ही है हुआ। नाही यार, ई हुआ लागत। ना, ई हुआ है। काहे? वैसे ट्रैक्टरवा लागत नाई पाइन ही और जोतवाइन नाई है। नाही, ई वाला खेतवा हुई। ए यार, ई तो आधा गोड़े नहीं, बाउरे हले गोड़। गोड़ अरे ते। तू गोड़ो, बाबूजी तुहे भेजनी। अरे गोड़ो पे गोड़ी थे हम बाबू। नाई गोड़बो तो बताई दिए जौन लड़की से तू बतुआत हो। अरे नाही, ए, हम गोड़ी थे। हाँ। अरे सारे, मोबाइलिया रे। बाबूजी लाइन आइलिन ना। अरे बाप, जल्दी जल्दी करो। अरे 10 मिनट में फोन करे वाली ही, 10 मिनट में फोन करे वाली ही बाबू। हाँ, हेलो। हाँ। हाँ, हाँ, रुक जाओ। हाँ, हाँ, के? हाँ, रुक जाओ, बात कराई थन लड़की तुमसे हम। अरे लाओ बाबू, हमारे मैडम जी फोन करे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, ठीक है, तोहार हम बात कराई थन। लाओ, मैडम जी हमरे फोन करे हुई हैं। मैडम जी फोन करे हाँ, ही? वो पढ़ाई नहीं गए रहे ना। सारा ऊ नहीं का तू। एक दिन ना जाता हो। तोहरे सबे, आओ तोहरन का मैडम जी फोन लगावत ही। अरे, वो प्रोग्राम है स्कूलिया में ही है ना। पढ़ाई एक दिन नाई जाबो, प्रोग्राम है। पढ़ाई एक दिन नाई जाता, सरऊ लोग कहा तो कि हमार मैडम जी फोन लगाई, प्रोग्राम है। कैसन प्रोग्राम रे? सही है, सही है। है। सही है। कैसन प्रोग्राम है? है, पूछ लियो चाहे। और तो केकरे खेते महिया गोड़े आहे, कोहा केकरे खेते में बनावे आहे रे? अपन नहीं हुआ। ई चिथरुआ खेतवा महिया तय आहे कोहा बनावे? आय? और एकर साले कहिया लइके तोहरे आहो तू, ई चिथरुआ खेता महिया कोहा बनावे, अपान खेतवा ऊ हुए। अच्छा। सरऊ बिलान तोहरे सब कहिया, केतना हम समझाई। उठाओ कुदरा, उठाओ, उठाओ, कुदरा उठाओ। कुदरा उठाओ। अरे तब तू चला आवो, नाहीं तो बोटी बोटी काटब तुहाँ, चला आवो तू। लेके चल, लेके चल, गोड़, चल। जा, जा। सरऊ लोगन का, अरे बिलवाए दिहिन। ऐसे घर मा लड़के पैदा होइ जात हैं तो बिलवाए के छोड़ देत हैं। सारेन के केतना समझाओ, पढ़ाई एक दिन नाहीं जइहें और कहिहें हमार प्रोग्राम है। हरामी सारे नहीं के।